यार, एक आध कमरा बनवाए ले ना। बस जीजा, बहुत जल्दी बनवाओ, पकड़ ला जीजा। जहाँ जहाँ चुए, वहीं एडजस्ट कर ला। एक काम कर दे। का जीजा? एका सब भाई हटाए देते, हम भीजत की चला जाइत अपने घरे। का छोड़ी हो? का भा? अरे हम कहा तो छोड़ दा। बाप पूत तो साले का। पहले बताओ का बना, धूर दे पाइप। तुम्हारे बाप पूत मिलके हमें से पानी काहे उतारत रहे हो? कहो जीजा। हाँ। कस यार, देखतउ ना, यहाँ दाबे चला जाता है। ध्यान ना दिन हो मुने। कैसे यार, एक बरिसिया में चल पड़े? अरे, उन्हें तो दीदी के दवाई के आए रहे, तो हम कहे चली घूमे आई तनी। हाँ, बतिया सही है, बढ़िया करे चला आया, लेकिन यार, यह बरिसिया तनी रुक के आ होते सही रहा। अरे तो यार, ससुरारी है, कौन दिक्कत है ना? हाँ भाई, सेवा पानी तो होबे करे, चला, चली जाए। चला। वैसे ही बतावा, का? तोहरो हियाँ बरिसिया होती है? बारिश तो होता है। हाँ। आज पूरा दिन बारिश हुई। अरे यार, गति है। अरे कहाँ गवा? अरे जीजा, हाँ। ए जीजा, चला बैठा, भीजा जिन, हम यार खड़ी कइ के आवत ही। जीजा, तनी उठा तो, हमार सड़िया दबाए दे। हाँ। अरे तनी ऊपर पहिने करा। उ असल में ना तनी के यार सिलाई खुल के बना हुआ है। हाँ, बढ़िया जीजा, तोहका दुनिया भर के करतूत बतावे के है। सिलाई खुल गया है, का खुल गया है? बात जौन बा सही उहे बतावत हई। का सही बात यार, बोला ना फालतू बस। अच्छा ही बताओ जीजा। हाँ? तो दीदी के दवाइया ले लिया है? हाँ, दवाई ले ली। तो वैसे तो यार गलती करे हम आई गया, रोडो हमरे हियाँ खराब है ना यार। हाँ, खराब तो बहुत है यार, आवे में बहुत दिक्कत होत रहा है। देखा, अब एका बनवावे कहा गा है, लेकिन अब बन जाए तो फिर ठीक है यार। वैसे जनता यहाँ आजकल आदमी सुन लेत हन, करते ना है। सही कहत है। अरे पानी वानी लाउबो? अरे रुक जा, लावत है। और जीजा, घरे सब बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया है घरे। दीदी का तबीयत खराब बा, जौन आवे दवाइये ले आए रहा? पेट पिरात रहा। अच्छा दीदी, कुछ लबलबाई है यो बाटे ना, कुछ उल्टा सीधा खा ले होई। बोलो ना, मार देब, जान ले हो, तड़ाका ही मारब, हमरा बहनी के बोलू तो। अच्छा जीजा, हम का गलत बोले, बतावा? हाँ, बात तो सही न कहत हिया ना। का सही कहत यहाँ, सराजिन की तरफ बोलबे तू, बस ही है। का बताई यार जीजा, असल में यार चुअत है ना मड़हवा। ले आओ, एक कटोरी लाओ, जल्दी लाओ। एक काम करा जीजा। का? हेमू हमू होइ जा। कहाँ हेमू हमू होइ जाए? कुल चुअत है, देखत तो है। ना ले जीजा। ले जीजा, पकड़े रहा इसे, जहाँ जहाँ चुए वहीं एडजस्ट कर ले। वो कहा था जीजा? ए, अरे एक बर्तन और लाओ, मुड़वो पर चुअत है, जल्दी लाओ। का कहा था, बतावा? वो कहा तही है कि हम तो कहते ही जौन आटा पकौड़ी उकौड़ी छनवाई। अरे रहाई दे, पकौड़ी जिन छनवावा। ले जीजा, पकड़ा। यही पता है क्या का पकड़ाई, बतावत यह, इसे पकड़े रहा पिछुआ तनी के। कहाँ से उन्ना हमका नीक ना लागत, इहो जान ल्या। अरे बोला ना, ये रिश्तेदार के सामने बोले के कौनो जरूरत नाई बा। कहत रहे पकौड़ी छानी दे तू तनी के। तो जीजा से तनी पकड़ा जाए, पकौड़ी छान दे। अरे राज, हम पकौड़ी ना खाब। अरे जीजा का पकड़ी, हम पकड़े यही। मगर ना, हाँ। गैसियो खत्म होइ गए बा। जब भी गैस रहे, दुनिया भरे के बनवन चुनवन तोहार चले, जब रिश्तेदार आई जइहें तब तोहार गैस खत्म ही है। ए, एक बर्तन और ला जल्दी से। केतना बर्तन लाई? अरे तो का करी, अब रिश्तेदार के भगाई? हाँ? यार, एक आध कमरा बनवाए ले ना। बस जीजा, बहुत जल्दी बनवाओ, पकड़ ला जीजा। जहाँ जहाँ चुए, वहीं एडजस्ट कर ले। ओ, जानता है जीजा, अब बनवाओ, प्रधान से बात भया, कॉलोनी देख कहे यहाँ। एक काम कर दे। का जीजा? एका सब भाई हटाए देते, हम भीजत की चला जाइत अपने घरे। अरे यार जीजा, रुकते यार, संझा का ही प्रोग्राम। अरे भाई, तू रहे दे पार्टी खेले, इतना देर हम रुक गए, देखा, इतना बर्तन लगाए दे, और रात रुक जाब ना, पूरे गाँव बर्तन लगाए देबे। हटावा ई सब। का यार जीजा, नाराज काहे होता है यार? वैसे बातें करते हैं। हटावा, यहाँ हम ना रहा। कहा सहू ना, तू इनका नीक लागत, ई भी ना कही तनिक कमाए धमाए ले, का ठीक कमरा बनवाए ले। अरे कमरा बनवा ले, कैसे बनवा ले? जब कमावे धमावे तब बना लेबे कि ऐसे बनवा लेबे? नाहीं, हम कमाबे नाहीं करी, जैसे तू बात करे बैठी है, मूड तो होइ गया खराब। बताओ, रिश्तेदार होइ का वो सोचिहैं अब? तहार जीजा है, तू चाहे जौन सोचावा उनका, ठीक बा? लाइके कि पल्ली तो डाल ना सकते कि पल्ली न डाल दे, कमरा तो। ए जीजा, रुको यार। गए। भले गए, एको रिश्तेदार तोरे किहाँ ना टिकी है, यो जान ले तू। एका ज्यादा मूड खराब हो ना, मड़हवा सड़हवा सब एका उजार के फेंक देब, हियाँ रहबे न जाए, चला चला जाए परदेस का तो रिश्तेदार अउबे न करी। बहुत नीक सहूरो हो, परदेस में हुआ तहा लागे दे देंगे ना खाए बिना। हाँ, साढ़ू तो लगबे करे। ज्यादा ना दिमाग ना हमार खराब करे, बता देते। और आज क्या जा पल्ली लाइके हियाँ डाला, नहीं तू ही रहबे, हम चली जाब छोड़ छाड़ के। वह वाला गाना के याद जिन दिलावा, जौन शंकर भगवान गौरा के बीच में चला रहन है, चुअता का रहन उ? अच्छा, हमका गाना वाना ना सुनाओ, जाइके पल्ली लेके आओ डाला, ठीक बा? ए, तोरी मेहरारू की मूड खराब कई के रख दे है यार। ये बारिश में जाई हम, छाता ना आई बा। हे भगवान, तनी बंद कइ देतउ बरसब। का है? का बा हो? का वाई करता है तू? अरे पानी उतारत ही। अरे काहे के उतारत है हो? अरे कैसे ना उतारी यार, तू गोहूं बो दे, हमें उतार लेते। अरे तो गेहूं बोए तो हमार नुकसान होता, हम तो उतारत रहे हैं। धान में हमार जो ना नुकसान थोड़ी होता, फायदा होता, काहे उतार लेता? अरे तो यार, पनिया तोहरे में गंदी आनी में जाता है बह के, बतावत है तू। अरे चाहे जौने में बह के जा, समझा कि ना, तो खोला ना, बांधा का चला। नाही खोलब। तो भाई दिमाग ना खराब करे, बता देता ही। सुन ले, मार देबे तो रावण बता देता ही। मतलब तू तउआबे हमसे? अरे तो तू तउआबे? अबे हमका जनते ना। बात जिन करे, बता देता ही, हो ना बोले। नहीं, का कइ लेबे? तू का कइ लेबे? अरे हम बहुत कुछ कइ लेबे भाई, दबोच देब, निपुर जाबे। दबोच के देखा। चला हो, बता भाई। अरे ऐसे कैसे? पापा, हम पहले दिमाग खराब कर दिए हैं। अरे ऐसे कैसे? अरे मार दो या भगन मार। अरे साला गिरो। ए, कैसे सुना के? का छोड़ी हो? का भा? अरे हम कहा तो छोड़ दा। बाप पूत तो। अबे साले का। पहले बताओ का बनाए? धूर दे बाप। तुम्हारे बाप पूत मिलके हमरे खेत में पानी काहे उतारत रहे हो? अरे पानी तू उतारता, तू मरबे, मरबे तू। अरे गोहुआ खेत में पानी ना उतारता हो तू। हाँ? का हो जा? दो जने हो क्या? तोहका हम देख ले भैया, तोहका हम देखब। तेरी ऐसे कैसे मारा, बाप पूत मारा था। रहा ससुर के नाती, बाप पूत मिलके तू मारत है, हैं? इतना बड़ा तो रमखा होइ गया है, कहाँ गए? सुनात है? मूड खराब होइ गया है। हाँ, चढ़ि आवा, तू ऊपरे चढ़ि आवा। का भा, पागल कुत्ता खदेरे बा का? मतलब एकदम हाँ, तू बउरहिन का, पागल कुकुर खदेरे रहे तो ऐसे होइ जाए हालत, गिराए के मारे हाँ। अनुपम और उनका बाप मेढ़ू। केथा बिना मारेन है? बतावा, केथा बिना मारेन का, ये चूल्हा में घुसरी रहा, खेत बारी देखे के है ना, तो अपने खेते से जौन पानी उतारत रहन, बोले तो मारे लागेन हो, बड़का तो रमखा बन गया। अच्छा चला, ज्यादा कचर कचर ना करा, काम करा, जौन करे बिना आए बाटे। कचर कचर नहीं, इनका ना, इनके बाप का हम मेढ़ू का ना, अगर ये धरती से उठा न दीन ना, तो हमरा उ नाम नहीं जौन आते। अगर जितना बोलत बाटे ना, इतना काम करे होता ना, तो आज यहाँ टुटाई मड़ाई में ना रहा होते। अब बोलू ना, बोलू ना, बस बताइ देत है। तोहरी न वजह सब, यह बारिश में पल्ली लावे भेजे न होतू, तो काहे का हम उनका देखित पानी काटत, काहे झगड़ा होत? कहीं चुअत मड़हिया में रहित का? चुअत मड़हिया में रहतू। ले पकड़ा डाला, लाई चला। जो भी आ गया है साला तोसी बस और कुछ नहीं। का लखत यहाँ? बतावा, 70 रुपया मीटर के पल्ली, हाँ, 70 रुपया मीटर के पल्ली लाए के छानही डाली हम। हम कहते 70 रुपया तोहका ज्यादा देखात बा। काहे नहीं ज्यादा बा? हैं? 70 रुपया अभी बताओ, 500 के पल्ली आई, हैं? डेढ़ दिन दिहाड़ी करे जाबे तो 500 होए। कैसे जो ना कतौ भी गुजारा कइ लीन जात है कौने तरे। ए, अबर ई 2-2.5 महीना के बरिस ही है बस। 2-2.5 महीना ये चुअत बार मड़ही में रही है। ये गुजारा करी हम, आय? अरे अब तू न रह पाबू, हमरे माई बाबू हरे, हम गुजार देहन तोहका त भैया, अब उहे चाही, महल चाही। तोसे लाख दर्जे बाबू रहेने, कम से कम अपने मेहरारू छाँह म तो रखत रहेने। आ तू का हुआ घामे में बाटू का? ज्यादा मुँह ना चलाऊ, पल्ली डाला बस, मूड खराब करे हा। डाले पल्ली। डाले, हम जात ही, चाहे डालबे और चाहे जिन डालबे, ठीक बा कि नहीं? तोरे चलते ना हम अपन हाथ गोड़ ना तोड़वाऊ। गजब के मेहरारू है, भलाई जबाने नहीं साला। इधर घर में जौना मन से तू मेहरारू से मारा जाए, और जौन आटे खेते बारी जात पड़ोसी ढोए, तो मन से भी जात कौनी मुझे साला। अरे भगवान, ई भिचिर भिचिर करे से बढ़िया बा ना, अर्रा बोर बारिश कइ दे, बाढ़ आ जा, मड़हिया सड़हिया हमार बहि जाए। मारे हज्जू भी आइ गए बाटे। कहाँ गए? आप पल्लिया डलवाए ले, अकेला डालत बने। ना, सुनबई न करे ओलिया, ये लागत है घर में। कबे भगेलुआ, गोली कैसे चलाए? साहेब भैया, यह बंदूकिया देता, दिखाई कैसे चलाए। साहेब, दे दे। अरे तू शांत रहा यार, ले आज तोप और चाकू दे दे, जना दाग दे कार के निपुर जाई हम तू। साहेब देता, जाई ले ली। चुप, आराम से बैठा रहा, नहीं इतना लाठी मारब, इतना लाठी मारब ना, हड्डी टूट जाए तो है। अच्छा ई बताओ भगेलुआ, ओकरे ऊपर जानलेवा हमला काहे के है? साहेब, हमरे धान खेत से पानी खोल ले रहन। तोहरे धाने खेत से पानी खोल लेंगे, का करबे? बंदूक चला देबे उनके ऊपर? नहीं साहेब, ऊपर ना चलाए है, डरवावे बिना हवाई फायर करे रहे। अरे हम कहते डरवावे बिना हवाई फायर करे, लाठी डंडा लग जाए सकत रहा है। नहीं साहेब, ऐसी ना डराते न, वैसे हमार पड़ोसी बहुत जान ला, एकदम होशियार, हाँ, चालाक। चालाक का, हमरे रहते हुए दादागिरी करबे तू? नहीं साहेब, भाईगिरी करी थे। भाईगिरी करबे तू, है? हवलदार, इतनी लठ मार दो ना कि टूट जाए इसकी हड्डियां सब। अरे नहीं साहेब, बीवी बच्चा। बीवी बच्चा उसके नहीं है क्या जो गोली मार दिए? साहेब कहा तो मारे ना, हवाई फायर करे, अब आ गए सामने तो का करी? का करी? दिमाग ज्यादा खराब होगा ना तो इतना लठ मारूंगा, इतना लठ मारूंगा ना, होश में आ जाओगे। साहेब जाई घर कहा थे। कभी तोहका पुलिस से डर ना लागत, जो ना हमसे घरे जाके बात करता है? साहेब, हमका पुलिस से डर ना लागत, पुलिस हमसे डरत है। पुलिस से दोस्ती करत तू कैसे बे? साहेब, साइड में चलत बताई कैसे डरत। साहेब के जानत ना आया, हियाँ का कहती गुंडा मवाली डरात है ना, घर बीबी से डरात है। साहेब एकदम फुद्दू है का? और ये शांत रहो ना, एक रापटा मारूंगा, दिमाग हो जाएगा ठिकाने तुम्हारा। डराता ना साहेब का? अरे होते होंगे जो कोई और डरते होंगे, मैं नहीं डरता। नहीं डराता साहेब, दे दे इनका। शांत, ए, रख। नहीं, दे दे। शांत रहा हवलदार, नहीं। अरे दे दे, कहती ना डराता तो। अरे नहीं यार, क्या दे दे, दे दे लगा रखे हो? हवलदार मुन्ना, जा एक चाय लेके आओ हमरे ताई। साहेब, हम आपके नौकर ना होई, हम सरकारी काम करी, समझा? सरकारी काम बताओ, सरकारी काम करब। ये सरकारी काम ना आता है? नहीं। कहो साहेब। हाँ। चाय पियावे के सरकारी काम होत है? ज्यादा बोलोगे ना, फिर अभी बताऊंगा तुम्हें। नाही साहेब, हम कहे मान ला अगर सरकारी होत हो ना, चाही दुकनिया खोल ली, हमहू सरकारी नौकरी होइ जाए। ए बरे हमरे जौना नौकरी ना है ना, काम धंधा ना है बा ना। चुप, फालतू के बात। हवलदार, ले जाओ इसको, बंद कर दो। साहेब, जाए द्या। जाओ, अभी जाओगे तुम, जाओ, लंबी। तो भैया रे नमस्ते, आप सबके वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जे नए यहाँ चैनल पर, चैनल के सब्सक्राइब करिए। तो भैया ये वीडियो आज बहुत ज्यादा बाहर का लोकेशन ना दिखा पावा गा है, बरे की बारिश होती है, जैसे कि आप सब देखे होइए बैकग्राउंड में और पीछे देखत होइए पानी भरे है। तो का है ना कि एहमा झगड़ा तो करे ही, झगड़ा के बाद दिखा दी नहीं, मतलब काका के मार दी नहीं, लेकिन मारा ओरा ना गा है, एह बरे कि आप सब ऐसा ना करिहें। मारपीट में कुछ रखा ना आई बा, एकदम जान ला सुलह समझौता से काम कइ लेक चाही, बस ये कहब। और बस जात जात ये एक और सिस्टम है कि अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक और कमेंट जरूर करिहें। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।